चल सर, नहीं तो स्कूले, जब देखा तब सरऊ पढ़े ना जइहैं। का करी, पंडित जी मारत हन तो? सर, नहीं तो तोका पंडित जी मारत हन, तोका भाई हमहू दुइ डंडा मारब। करी बताओ, काहे पंडित जी तोका मारत हन? तै पढ़त ना होबे? पढ़ी थी तो, लेकिन जौन पंडित जी पढ़ात हन, ओका ना पढ़ी। सर, नहीं तो जौन तोका पंडित जी पढ़ावत हन, ओका पढ़ते ना, तब तोका मरबे करत हन, तोका अब हम मारब। चल स्कूले। सारे तो सारा दिन तू घूमत रहबे, गुल्ली डंडा खेलत रहबे, पढ़े लिखे के ना आए तोका। केसो काका, मारता है लड़को का? काहे ना मारी यार, सारे सारा दिन घूमत रहिहैं, ना पढ़े ना लिखे के, सारा दिन उहे गुल्ली डंडा खेलत रहिहैं सारे। देखा था काका, हमार भाई पढ़ लिख के पुलिस बन गया है, हुआँ पुलिस में वो कमाता, दू टमटम घरे निकलवाए बा, एक दोनों हम चलावत है। तू सही कहा था, एक सारे के देखा, चल स्कूल, सारा दिन घूमत रहिहैं। जौन हमका हर दिन सब बाबू मारत रहत हैं ना, एक दिन पढ़ लिख के इतना नाम रोशन कर देबे, जेकी जइहैं कहिहैं वह फलाने बाबू जाता है। कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे। कुछ गीत लबों पे सजते हैं। बाबू, गोड़ लागत ही। अरे खुश रह बेटवा, खुश रह। का रे, तै अब नौटंकी ओटंकी में रहे लागे का, जौन पाई यह ड्रेस पहिने है पुलिस वाला? नाहीं बाबू, ई नौटंकी के वर्दी ना बा, ई हमरे मेहनत के फल आटे। का रे, तै कौन मेहनत करत रहे? सारा दिन उहे गुल्ली डंडा खेलत रहे बस। कहता सारे हम मेहनत करत रहे, मेहनत के फल आटे। तोका विश्वास ना है का बाबू, हम पुलिस की नौकरी पाई गई? अच्छा बेटवा, हमका ई बताओ, जब पुलिस के नौकरी तू पाए बाटे, तो कोनो तोहार ट्रेनिंग भय हो तब पाए होबे? हाँ बाबू, ट्रेनिंग तो भय बा, एक से एक ट्रेनिंग भय बा। कौन ट्रेनिंग देखवइया तू? अरे बेटवा, जब तू पुलिस में होइन गया हा, तो हमका कौनो भी ट्रेनिंग दिखाई दे एक ठी। लाड़ चाटे ट्रेनिंग देखिए, इतना दिन मारे, एक दिन मारे उल्ट गए अपने।